भौजी, चलो, टेरनवा खड़ा, सीटिया उटिया छकाई लिया जाए, नहीं जगह नाई मिली। अब्बे देखो, मनइवे तारके ऊपर भरा रही हैं। भैया, अइसन है ना, हम बिना ललका दखिनहा से मिले जाब नहीं। हमरा ललका दखिनहा पता नहीं कहाँ रह गई। भौजी, वही सब ना तो बदियो में मिल लिहैं, लेकिन चलो, जरूरी बाटे हमरे पयों के। भैया, ललकी दखिनहिया से बिना मिले हम नाई जाए पाइबे। काहे से उन्हें कुल में हमार जियरा लाग रही। अरे हमार बड़की जिज्जी, तू हमरा सबका छोड़ के ना जा। जिज्जी, यार, आई जाई बेतुआ के सीजन, सागे के सीजन, हमरे केकरे साथे जाब हमार जिज्जी कोटे? हमरा सबके दिना कैसे पार होई हमार जिज्जी? जिज्जी, हमरा सब मा अइसन कवन चीज पाई गयू, कवन बुराई हमरा सब कई दिहन जौन हमरा सबका बिसराई दियू हमार जिज्जी? अरे हमार जिज्जी, काहे हमरा ललका दखिनहा काहे छोड़ के जात हऊ? कवन बेजवाब पायू हमार जिज्जी? हे ललका, ललका, अरे ललका, बतिया तो सुनो, काहे एतना रोवे लागिउ तू? बताओ, ई कवन अइसन बात है कि हम तो तोका छोड़ के चल जाब बउरैया? बताओ, ई हमार वहाँ जियरा कौन मेर लागी बम्बई में, हमार जियरा नाई लागी। बताओ, जहाँ ललका दखिनहा ना रहे, एक दूसरे के घर के बात ही ना हुआ, उनके बहिन बिटिया, उनके पतोहे, उनके मेहरारू चुगलाई दुताई ना हुआ, कैसे हमार खनवा बम्बई में हजम हुई रे ददई? फोनवा हम करब ललका दखिनहा, पूरे गाँव के खबर हम्मे दीन करे, नहीं तो मैं रह नाई पइबे। नाई हमार जिज्जी, कौनो कमी हमरे सब में पाई हुए तब तू जात आई हमरे सबका छोड़ी के। अब ललका त्याग दिया है अपन परनवा, ना जी है ललका। बउरही, तू जैसे किए तुम्हें बता दिया ई कुल। सुखे भैया कहिन चलो टेरनवा छूट जाए, हम कहेन जब तक हम ललकउआ दखिनहुआ से नाई मिल लियब तब तक हम जाब नाई, चाहे जवन होई जाए, चाहे हमार लहास जाए, लेकिन तब तक हम नाई जाब। ललका, ललका, काहे तू अपन जियरा छोट कहे हेउ? अरे हमार जिज्जी, अरे हमार जिज्जी। चाय ले लो, गरम चाय, गरम चाय, चाय लो चाय, चाय लो चाय, गरम गरम चाय, बढ़िया चाय। हम जिज्जी तुहैं जाए नाई देबै। चाहे जौन होई जाए जिज्जी, सरधिया ब्याह नहीं करे कह रहे हैं। हमार जिज्जी तू नहीं रहबो, हम्मै क्या बताई, कैसे हम काव करब हमार जिज्जी हो। बउरहिया, हम फोनवा करब रे। अब देख, इमरजेंसी आई गए। तुअर वहीं बड़े जने दुई दिन भय गए हैं। ठीक है, बम्बई मनका एतना हालत खराब होगी कि काऊ कही। तब सुखे भैया से कहेन, सुखे भैया, हम्मै ले चलो, हम ले आए लाई वरना हम पहुँचन, हम्मै जान लो, पहुँचत जवन देरी भय, तवन देरी भय। ओकरे बाद वहाँ से हम फिर टिकस ले लिया, फिर हम आए घरे पहुँचब दादा। हम अपने अँखिया से भीतुर कबो नाई किया, ना तोरे बड़े जने कहीं हम कहूँ कमाए वमाए नाई भेजन रुपया पैसा करती। जरा जाए, अब की वो नहीं कचुआए रे, हम जाब बम्बई, हम जाब बम्बई, हमार जियरा खाई लिए रे। हम कहेन चला जाओ, लेकिन देखो का होई गए, पहुँचता ही वरना दादाई। चाय, चाय, गरम चाय, माता जी चाय पी लो, दिमाग फ्रेश हो जाए। चाय लो चाय, गरम गरम चाय। माता जी चाय ले लो चाय। का बे दखिनहा, का बे हो? काहे मार दिहो का? जिज्जी, ये दहिजरू पुतऊ, एक तो हम रोई हमार जिज्जी जात है बम्बई। अरे दहिजरू पुतऊ पीछा में से कहत चाय ले, चाचा नाई बोलत, नाई बोलत। हो हमें खुद हारत है। है ना भगवती माई लेकर पटक के बड़ा मर आई जाई है। हैं? हम ऐसे पैसा ना जान ले हैं ये। ये तना इनका हिम्मत हो जाता ना, बड़ुआ हो गई है। करे सारे, करे, करे सारे, करे तीन मुड़हवा सारे, तो करे तना हिम्मत होई गई रे। जाओ दखिनहा, नाई मारे के चाही बेचारे कहिया, देखा था ऐसे हिनिर हिनिर करत है, मई मुँह ऐसा है। नहीं जीजी, हम मारी तरह नहीं, हमें खुद हारत है बिलौजवा के। हम कहत रहन माता जी चाय ले लियो, माता जी चाय ले लियो। अच्छा भाग यहाँ से, भाग, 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 भाग यहाँ से, भाग। बड़ी हरामिन मेहरारू आइन ये। हे चाचा, हे आपे चाय ले लो, पी लो, गरम गरम चाय है, बहुत बढ़िया चाय है, एकदम मसाला मार के देई थे। अच्छा जा यहाँ से, जा, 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 देख यहाँ का माहौल गरम है। जीजी हमार जात ही, लेकिन बहुत ही जल्दी आयो हमार जीजी, नहीं तो हम सरदिया कैसे करब हमार जीजी, केहू नहीं हमें बताई, हमार बूढ़ा तो जानते हो कौन मेर का आई। अच्छा, ये करे मतलब ऐसन केहू के लड़कन बच्चन का नाहीं मारे के चाही जान, जौन तू धई के धमक दिहू मुड़वई पहिया। अरे जिज्जी, हमरे बिलौजो के लगा दुई तीन दफा खुदिहारिस, तब हम ओका धई के धमक दिहन। अच्छा चुप रहो, केहू से कहो ना। अच्छा ललका दखिनहा, अब चलई दियो ना, काहे से ट्रेनो में जगह नाहीं मिली। चली बैग वैग रखी, तोहरे बड़े जनन में हमार जियरा लाग है, इतना लाग है कि अब काव कही, अब उन्हें हम कमाए माए कहूँ न भेजब। जब भेज दिया तो यहाँ से हुष्ट पुष्ट जात है, वहाँ से आवत है तो हिनिर हिनिर करत है। मैं मुँह ऐसे रहत है तो फिर इन्हें बनाए बनाए खवाई तो सेवा बर्दाश्त करी तो फिर जाए के कुछ लायक हुअत है। जिज्जी जाओ, फोन जिज्जी कई दियो हमरे लगे ना। हम जिज्जी अइला पुन नंगे गोड़वा भागत भागत आइन के हमारे जिज्जी काहे जाते हैं। अब भाई कल ही हमार जिज्जी कहती रही चला जाई उनके टमटरवा फरा तूर लावा जाई एक एक झउआ। निमोरे बाबा मैया हम जान लो जिज्जी, तोरे ही आसम रही तो जाने हो, तोरे ही जाति से सब्जी उब्जी नाहीं मंगावे पड़त है। ऐसा ही जिज्जी सबके सहादा कटत है। रात मैया एक एक बोझ सबके मगर सहादा काट के लाके पीट लेब अपने घर। मैया चूरा होइ जाई, पिसाना होइ जाई, चौरा होइ जाई, करवा चौथ है माँ जिज्जी। अब केहू जानी नाहीं पाई, रात बिरात किया जाई अपने खेते में। ललका जिज्जी, बड़की काकी के करैला फरा है, चलो साँझे का तूर लावा जाए। देखो, जब तक हम ना रहब, तब तक केहू बियाह बाती में हाथ न लगाओ, नहीं पकड़ जाबो तो तुम्हें पकड़ खूब मुची दी, बस जाबो सझाए। और हम रही तो थोड़ा दबंगई करी तो केहू कुछ बोल नहीं पावत है, पकड़ जाए पहिया हमरे सबके। हे जिज्जी, वही मनियावा के हियाँ खवाहा फरा है देसवरिया कोहड़ा। हमार जिज्जी बहुत मन करत रहा हमार देसवरिया कोहड़ा के सब्जी खाए कहिया। कहती तो जाई तो रतिया महिया 12-1 बजे रतिया जाई तो निपाती लाई दुई तीन कोहड़ा। भोतरो कोटो नहीं का अकेले अकेले खाबे है वो। चुप्पई माई के जाओ, नून बोक के खाई लियो, लेकिन केहू बियाह बाती में हाथ ना लगाओ जब तक हम आइब नहीं, जानो? हमहू के कोहड़ा लाई दे दियो। ठीक है जिज्जी, जाओ जल्दी आओ जिज्जी, भुलायो ना ललका दखिनहा कहिया। लड़कवा कुल आवत है गौवा से यहाँ मिले, जाओ निकल जाओ, नहीं तो बजाई ले कुल। चाय ले लो चाय, गरम चाय, गरम चाय, चाय ले चाय। दहिजरा पुतऊ, तुम्हें रिंगी पकड़ा बहिन